एका उल्ट के खड़ी करा। ठीक है भैया। अरे, ये का करता हो? अरे, तू कहा भैया उल्ट दे, हम उल्ट देहे। अरे, तो उल्ट के खड़ी करे के, तू तो हमरे सबके ऊपर उल्ट देता। का करे ना देख रहा, का करे ना। अरे भैया, बचाओ। का करे ना देख रहा। रुक, रुक, रुक। चला हमरे घूमे लुगाई लइके, लुगाई लइके। हियाँ बानी हम साइकिल रिंच पाना लइके। मालिक हमरे घूमे सड़ुआइन लइके। वाह, वाह, चेला, वाह, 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 वाह। कैसे देर कइ दिहा चेला? अरे चला गए रहे यार, सामान लावे में। तब देर हो गया, एक साइकिल बान्हा, हफनी छूट गई हमरे, एक साइकिल बान्हा। के उल्ट दे पहले ना। अच्छा, हम गलत करत रहे का? और का, मालिक है लेकिन। बान्हा। एकवा होई, चक्कवा एकवा। यार, हमका लागत एकवा कतौ गिर के का देखत हो, ही पिछवा होए। अरे, जौने के यार साइकिल यार, बहुत ठीक ठाक आदमी ना है ना वो। एकदम उहे है का? हाँ, एका हेरे के पड़े ना। सम्हारा तू ही न, हमका का करे के है। ये, हाँ, साइकिल मिस्त्री। अरे यार, बनउबो साइकिलिया, कितना टाइम लागे? अरे, अबे कम से कम 4-5 घंटा लाग जाए। ई बतावा, एमा का खराबी है? एमा जान ले, ऊपरा से लइके निचवा तक का कुलई खराबी है। मतलब यार, कंपनी वाला लंठ है का? का मतलब? मतलब का, जब यार ऊपर से नीचे तक खराब रहे तो यार साइकिल के तक फिर। एमो सुना, कंपनी वाला ना लंठा है, तू लंठा। एक बात बताई, साइकिल मिस्त्री है तो होश में बात करे, बता देते हैं। इतनी बड़ी साइकिल, जब इतना बड़ा शरीर रखबे तो साइकिल खराब न होए। हम ना चलाए साइकिल, तो के? लड़का चलावत हमारे। अच्छा। बनावा, ज्यादा बकतही ना करा। अरे चलो, हमारे 2 इंच ढील है तनी के। अब का होए, एमा के एकवा चक्कवा का होई? चेला से पूछा, नहीं काम करत है नहीं का सब। मालिक से पूछा। तोरे दू जने में से जे बतावे कोई बताई दिया, ना पैसा काटब 2000 रुपया। 2000 का साइकिलिये ना बा तो 2000 कटबे? अरे यार, 5000 के ला रहे हो। 5000 के नहीं, सब लाए रहे तू। फटाफट काम करा, ज्यादा बकतही ना, चक्का ओमा लागे के चाही। जानता मच्छर? हाँ। एक सामान कुछ खरीद के हमको लावे पड़े, शाम तक ले जाए 8 बजे के बाद। का होई बतावा, 8 बजे के बाद शाम होत है कि 6 बजे के बाद? अरे उहे मान ला। कैसे मान ली यार, बात करता है। हाँ, 10 बजे रतिया में आके ले जाए ना। तो ओकर रिंच के बजाय दे दी, जौन आ लकड़ी तो उसी खोल देबा साइकिल। चला ठीक है, ढेर की जिन गरमा, साइकिल तो बनी रहे, संझा का आके ले गया। संझा की हमका चाही साइकिल, बता देता ही। बनवाई लेता आया। का मालिक? और का? इसने उधार कइ दे यार, बनवाई ले। अब तू समझा, हम ना जानी। बनौबे न करिए, लटकाए रही। ना है, अबहीं बिगड़ के गा है, अबे और बिगड़ी फिर। चलो ठीक है, बनाओ। मिस्त्री भैया जय राम। अरे जय राम कहा था हो? जय राम, जय राम। और? भैया साइकिलिया हमार धोवे के रहा यार। भैया धोवाई काम आज ना होता है, भियान होई, भियान लेके आया। ठीक है भैया, पंचर है ये, पीछे में पंचरो बनाए देता, ब्रेक उरेक ना लागत है, थोड़ा देख लेता है का यार। चला ठीक है, खड़ी कइ के जा, अबहीं आया फिर ले। एका उल्ट के खड़ी करा। ठीक है भैया। अरे ये क्या करता हो? अरे तू कहा भैया उल्ट दे, हम उल्ट देहे। अरे तो उल्ट के खड़ी करे के, तू तो हमरे सबके ऊपर उल्ट देता। अरे भैया उल्ट देता ही यार। ए भाई, मार देंगे यार। तोहरे सब चेला रहिए त का होए और? एकत उठावा, एकत निकाल दे यार। देखा भाई, मिस्त्री होगा तो इन बनाओ। देखा भाई, खड़ी करा का यार। धई दे, छोड़ा। ठीक है, फिर जा भाई, कब तक बन जाए भैया? आया 2-3 दिन बाद अब। ए यार, 2-3 दिन बाद कहाँ यार, हमका आज चाहिए। पैसवा नगद लेवा तो जुए बन जाए। अरे बनौबे तो। हाँ, लावा, एमू लावा। और बनावा, हम आवत ही, ठीक है? ठीक है ना? का, का बताया? ब्रेक है और पीछे पंचर ये है। ठीक है। चलो देखा तो एका। ओए के कतो रख दे रहे हैं भुसावलम का। जब रहन तो ना पूछ पाया, अबहीं पूछत है। हाँ, देखा ना जाला, जैसे धराऊ साइकिल, अगर चोराए रख ना लाए का। पता ना है हमका। तो लागत है चोरी साइकिल बनवा लेता है, तो धोए वाए बढ़िया चमकाए। गोड़वा बगल करबे, ब्रेक मारे के है। चक्का खोल दो पहले, ओका पंचर बनाई लिया। चला ठीक है। भैया, पंचर बनवाए के रहन। लइके आवा, कहाँ बा? हियाँ लावे ला ना है। का मेहरारू है, हियाँ लावे ला ना है ना? मेहरारू ना, ट्रक के आ। ट्रक के भैया, उतना बड़ा हमरे पास फुलावे वाला ना है ना। का? अरे, हवना भरे वाला। अरे यार, बनाई देते हैं। तो लइके आवा हियाँ। हियाँ ना आ पाए यार। तो भैया, ट्रक के पंचर ना बन पाए, हियाँ साइकिल के बनत। साइकिल में कतौ दुकान है और? हाँ, है वो बा। अरे यार, हुआँ कतौ ना दिखान। और अगवा जाबे तब मिले ना, वहीं खड़ी आ जाओ, और आगे जा हेरा वहीं। ठीक। के है तू? अरे ट्रक चलाई थे यार, पंचर होइ गए। तू चलावत है ट्रक? और का? हमका लागत है खलासी है। अरे दिखात ही बस। हाँ, जा फिर। का तो मालिक? हाँ, यो खोल डाई? अरे नहीं, ओकर आए दो, मैं सब सही लागत है यार। बहुत सही नाचत ये है यार अब। अरे एक नंबर के बनी है। एकदम फिट आ जान ले। यार फंसत यह है तनी तनी। अरे वो फंसे ना भाई, लग जा चलावत पता लागे। मालिक आपन मोबिलवा दे दे तो। मोबिलवा कहाँ रखे है चेला, कोनो सामान ढंग से रखबे ना। ए, एक काम कर, मोबिल वोबिल हम डाल लेब घरे। चला ठीक है। एका सीधा तो करबे यार, उल्ट देहे यार। पैसवा देबे पहले। हाँ, पैसवा देत ही यार, पहले सीधा तो करबो। दे दे 551 भाई बनवाई। कौनो में दायजा लिखा हुआ है का हम? साइकिलिक बनवाई बतावत ही। हाँ, साइकिलिक बनवाई बतावत है, जौन इतना लेट करे यहाँ। अब का हो, ई हंडिलिया? एक सीटिया घरे रख के आ रहा का लेके? सीटिया के मारा गोली हंडिलिया। मालिक से मिला नहीं, खोले रहन। ई हंडिलिया के टाइट करे। अरे ओकर चूड़ी फेल हो गया है, काम ना करता है। अरे यार, जब तोहरो हियाँ ना काम करे, त का घर हमरे काम करे का? लावा, ज्यादा टाइट जिन हुआ, ना तुहूँ टाइट कर देब भाई। यार, खिन्ना तो टाइट ही नहीं कर पावता, हमका टाइट कर दे दे। पता नहीं कैसे काम करता है। का यार, मालिक बिगड़वावत है। अरे, हमार सीट लगावे के, हम सीटिया ना लगाया। सीटिया तो मतलब आता है, देर ना रहा, घरे रही का तोरे? तो जब हमरे घरे हो तो का करे लाई थी बनवावे? तो बिना सीटिया के चढ़त रहे। काम करा, ज्यादा बक्का ही ना करा। देखा, छोड़ा, हमर तोहरे से एक बस के नाई बा, छोड़ा। बनवाई देबे तो साइकिल लग जाबे, हम टाइट करते ही ना, काहे परेशान है तू? हाँ, तो ओकर टाइट होई तो एको चूड़ी अगर ढील रह गई ना, ठिकाए ना, बता देते। पैसवा तो निकाला, हाँ, होई गई टाइट, टाइट करा। ई काहे ऐठत गया? पहले हमो लावा देखा। देखा दिन पहले बनवाई दे, पैसा दे गया। कोनो यहाँ फोकट दुकान ना खोले ही। केतना पैसा? बनवाई और केतना पैसा? कहाँ पे बनाया तू? बनवत तो है ना, तो का एकदम फ्रेश मिले। दे दे, चला दे दे यार, जाए। बिना पैसा के ना देब यार, आज सामान लग जाए क्या मेहरारू तो? ऐसा करा, तू साइकिलिए रखे रहा, वहीं हम ले जाए, क्या तो चाल लो, ले। तो का कहे यार, ओकर साइकिल बहुत रद्दी आदमी है। अरे हम तो कहते दुकान बंद कर भाग चला, हियाँ घरे नहीं चार लौंडा लिया के आए ना, पता चले भाई। हमहू उनसे कम थोड़ी है, बिना पैसे थोड़ी ले जाए देब। ठीक है, हम जात ही घरे, जौन आटे आपन संभारे जौन कुछ। ना साइकिल लेके चला जाओ, मैं बेटौना चढ़ ले। हाँ ठीक है, हम जात ही घरे। घरे कहाँ जाबा मालिक तू यार, हमार पगड़िए दे जा भागत आओ देख तुम्हारा। अरे साइकिलिया वहीं बने तो दे आई हैं। अबे युग साइकिल अबे ना लगी हुआ। हाँ ठीक है, जात ही। तो ठीक है चेला, 5 बजे दुकान खोले रहा और देखे रहा जे केहू आया है ग्राहक का डील कैला, जात ही तो पगार लेके आई देई थी हैं। ठीक है, एक कस दीन है, एक खड़ी कर देते हैं बगल। ठीक है। गिरा इनके रख दी। बता, साइकिल देबे कि ना अब? दे भैया, काहे के ना देबे? का करे अबे तक ना देत रहे? हैं? का करे ना देत रहे? का करे ना अरे भैया, बचाओ। का करे ना देत रहे? रुक, रुक, रुक। अरे, ऐसी तैसी साइकिल रोके बाटे। यो साइकिल है। साइकिलियो ले है आओ। हैं, सामान के खिलरा है, चेला कहाँ गए? चेला, का हो चेला? का हो मिस्त्री? हाँ भाई। साइकिलिया हमार बनी कि ना यार? एकदम टनाटन नहीं है, एकदम मस्त बनी है, पर यार हमरे चेला पता ना कौन गन देखात ना है ना यार। के दिन सब उजड़ा उजड़ा लागत है यार। हाँ, हमको कुछ समझ में ना आया, तो हमका लागत हमरे चेला हमका लूट के लेके भाग गए का। पता ना है तोहका लूट के गएन कि खुदे लूटी गए। ये समझ ना आया। साइकिलिया हमार बन गया है ना भाई? हाँ, हाँ, एकदम बन गया है। हम यार जाए गया ससुरारी, तो जात है मालिक, कुछ बचा है कि नहीं? का बा हो? आ गए। अरे वो मच्छड़वा आइ रहन, बतावत रहत, हमका मारिस बहुत यार, खदेरे रहन, भाग ली। तब है तुहे कही काहे ई सब छितरान उतरान है सब। बहुत मारे बा जान ला। कहो मिस्त्री, साइकिल बन गया हमार? हाँ, कहाँ बन गया भैया, पैसो दे दे। पैसो देखो यार। हाँ, 100 रुपये भा बाटे कुल एकदम। का बनाया यार, कुल पंचर 10 रुपये लागत, तू 100 रुपये मांगत है। एकदम ओवरहॉलिंग कइ दिन, चक्का सक्का खोल के नया गिरीस, छर्रा उर्रा सब एकदम मस्त कइ दिन, टनटनाए जा। तब तो यार 200-300 लागे के चाहिए, कहे 100 लेता है तू? नहीं, दरअसल हमरे के यहाँ काम सस्ता है और अच्छा है। हम भाई, बेईमानी ना करे, ईमानदारी के पैसे ले। केस हाँफत है तू यार? अरे भाई, मार खा गया है। कितना मार खाई? राज ओकर जिन जाना तो भाई ठीक है। भाई, 50 रुपये ले, ये ले ले, ठीक है? हाँ, 50 है दे भाई, ले लावा ले। जा भाई, जोन कहा गया भागे भूत लंगोटे सही। चलते ही भैया फिर, ठीक है? ठीक है। चली? चलो। कि रुकी? नहीं, नहीं जी, रुको, चलो। चलता है फिर। कहते मालिक, हाँ। पैसो दे देता यार, दुकानिया बंद कर दी। गाँव बसा न लुटेरा पहिले आ अरे, मुँह वो भर दी तेल लेके आए भैया, बहुत मारे हैं। चला भाई, 2-4-10 रुपये मिले फिर दे दे। चलो ठीक है। हाँ, हम कहते हैं दुकान बंद करे के टाइम होता है। और एक सब अंदर करा, चली घरे अब। चलो ठीक है। ठीक है, बंद कर दे दुकान।